हे राम, चलत ही अब तोहरे दुआरे। अरे देना तेरा है ही काम, देना तेरा है ही काम, दे दे राम। यही नहीं, अभी और सुनिए। चल बे, 20 रुपये दे, भूख लागी है। का हो, तू फिर आ गया? लेकिन एक सेकंड। छुट्टा ना आया है यार, बाद में ले लिया। अच्छा। अभी बतात है भाई, अभी बतात है। अभी तूने गांड में उंगली किया ना, अभी बतात है। चल, नाम बोल बे। ये क्या हुआ? अरे यार, ई बाद वाला चक्कर में यार हमारा सारा 1.5-2 लाख रुपया हमारा फंसा है ये गांव में। चला। लेकिन ये साला कर क्या रहे हैं? मालिक, चला। अब ये नौकरी हम करब। दे दे राम।